गरमत बहुत है। का रे लौंडे, पहले हियाँ बताई थे। का बाबू? कावा करता है? खाद छीट रही। मतलब यह आज जौन आटे कहू कि हम छीट ले बाबू, बहुत बढ़िया छीटी थे। ये आपे खेत ना हो बाबू? का दिखाता है, का दिखाता है साले तोहका? का रे, ई कावा होता है? बाबू, तेल डाला थी, बहुत जाम चलत रहा। तेल डालत या, ये तेल डाल गया था। हाँ, तू कहे तेल डाल दे ले जाए के। ससुर के नाती, तोहका कहे रे जला तेल डावे क्या? बाबू, जला तेल ना कहे रे, तेल डाले कहे रे, हम तेल लाके डालत ही। अब है उठाओ डंडे न मारब, तरहत कह देब तोहका हम। ई खाना वाला तेल आ, सब्जी भूंजे वाला। हाँ, तो हमहू जानते ही। अरे, तो हमहू जानते हैं। जला जला तेल हेरत रहे ना पाए, हम का करी? हम कहे इहे डाल दी। अरे साला नहीं कर, एक डब्बा। आपा कह ले वगैरह, फिर हमका जिन कहा करा। छोड़। का लाग डावत यहाँ? इतना तोहरे दिमाग नहीं ना? हो चुका सहूर तोहरे। आई बतावा। का? खदिया जौन लाया घोर के पिए खातिर लाया है का ओका? पी लेते ना। इन साला उल्टा बोलिस। हम कहा थे छीटी कब जाए उ? जब हम खाद ना छीट पाए तो का हमका बार बार कहत रहते, हम जाब एक जगह कूड़े के चला आउब, खेतवा मूड खराब होई। का कहत यह? यह मरन काम हरदम करते तू। अब ना सीखबू तब कब सीखबू? हाँ, तू छीट सकत है। अरे चलबे पहुँचौबे के अकेले ले के जाइयो का हम? हटा। हटा। बिना कौनो काम अढ़े नहीं होता है। तेलवा धई देव का? चलिए आए हैं डावे करुक तेले। बुद्धि भ्रष्ट हो गया है सब इनके। का बा, काहे हमका बोलाऊ? हमका 300 रुपये दे दे। 300 रुपये का करबू? खाद लउबे। खाद? और का, हमार धान पियर आता है। खादी के पैसा हम कहत ही ना, एक बोरी हमरे बाबू लायक खाद धरे हैं, उहे लायक दे दी तो। तार बाबू जनही ने? का वो जनिहैं? खदिये घर से लइके निकरब, कह देब बाबू जाते अपने खेत में छीटब, अब लायक तोहका दे देब, आपे छीट लिहू, वहाँ पैसा बच जाए। हम छीटत न पउबे। छीटू न पउबू? चला छीट दे। चला ठीक है, आवत ही। ठीक बा, चला। खेते के लगे चला, वहीं आवत ही खाद लेके। ठीक है। पीछे धरी? हाँ, और का मुड़वा धरी? लफाओ तनी, लफाओ। सही है बाबू। एक ले ले। हाँ। हम तसला ले ली ना। तसला जिन ले तू। हाँ। हम छीट लेब। अब अबे तक तो कहत रहू जो हम छीट न पउबे। बाबू, हम छीट लेब, का हो, तू बुढ़ाई दाए परेशान होबे, टेंशन जिन ले। अब मूड खराब होता है। आ खाद का तो पहटवा भी ना पाई, चाहिए बता देता ही। एक बराबर हरियर होए देखे बाबू। ठीक है, जा। हम छीट के आवत ही। जा। गरमत बहुत है। का रे लौंडे, पहले हियाँ बताई थे। का बाबू? कावा करता है? खाद छीट रही। मतलब यह आज जौन आटे कहू कि हम छीट ले बाबू, बहुत बढ़िया छीटी थे। ये आपे खेत ना हो बाबू? का दिखाता है, का दिखाता है साले तोहका? बाबू, गर्लफ्रेंड सामने जिन मारे जाने, बेइज्जती होत है। मारब चप्पलवा उतार साले भाई तोहका। तबे हम घर ही समझन दाल में काला है कुछ साले। कहे खेते जिने त आई यहाँ हियाँ। अरे दूसरे के हम छिटबू तू। कमाए के डाह बजर के लाग दे तोहका हम। अरे बाबू, दूसर बोरी लाइल है ना, छीट देब हम। एक काम दइहे तोहका? ना, तू काम देबे? हे भगवान, का हो गया रे तोहका? आय? बाबू, हम इनसे प्यार करी थी। अरे लाइके अपने नाव कइ दे, इनका घर और सब आपे। एक बोरी खादे देहे यही बाबू। घर हुआ बताओ तो इनके नाम। खाद और बची आई नहीं? पूरा छीट दी नहीं। पूरा छीट दे यार। रुक जा ए बाबू, रुक जा कहते। पाथ देब साले गाल तू घरे जा, काम कर, तू घरे जा। अब बतला। अब बतला। मारत है, बेइज्जती होत। करे नकिये कटवा लेवै यहाँ काते। बाबू, तो वैसे नाक कटी है, कौन इज्जत जाता है गाँव में? ससुर के नाती, हमार नाक कटी है, तोहरी जाति के साले कटती है हमार नाक। इतना बचा है, कहा ले चली छीट दी और का? एकर ऐसा मचा डावे क्या है अब? भर लहू बड़ा बड़ा कबर। आपन खेती नहीं भय, ओकरे बाद दूसरे खेती बहुत होगी तो का? अब कहे छीट देत, हम कहे चला छीट देत, अब हमसे पैसा मांगत रहे खादी के, हम कहे बाबू लागे एक बोरी रखे हैं, दे देबू। अरे बैंक बैलेंस कर दिया, जौन बचा होय, 10-20 हजार, 40 हजार, 50 हजार। कह दी ता पेंशनिये कटिए ही। अरे साले, एक्को पैसा के दिमाग ना, ना तोहका बांध के मारे ला काम करे हाथ तू। कहाँ गया? चल सारे खा लगी, निकल। बेहुदा। ए सहूर सीखे बाटी। कौनो जतन से खाद लेके आए, लाए हैं, दूसरे के ठेलत यहाँ है। कमीना।